नाना। नाती। नाना। नाती। नाना। नाती। नाना। नाती। हे भगवान, अइसने हालत रहे तो घर दुआर छोड़ के कहाँ जाए के परे। पहिले अइसने बहुत नान के रहे, जब अम्मा लेहे रहा कोरा में हमरे, तो कौं कौं रोवत रही। और अम्मा कहे, "चुप रहा बेटवा, नहीं तो मुँह नोचवा आई जाए, गड़िया नोच के भाग जाए।" तब तो छोट के रहे, उतना नहीं डर लागते। अब ई साला कानी कहाँ से ऐसे आवत रतिया में लुप लुप करत है, तो गड़िया वैसे धुक धुक करे लागत। अब एक बार कैसे होए काम, ये बिना प्लान बनाए है कि चली अपने नाना के हियाँ भाग चली। नाना हमरे पुरनिये जमाना के हैं, चोर डकैत का डेराबो नहीं करते हैं। और अगर आदमी तो कहा था वफा है, वफा होए तो कौनो बात ही नहीं, नाना के हियाँ तो आराम से रहब। नाना हमरे लठबाजो हैं और चली नाना के हियाँ उन्हीं रही आराम से। नाना के हियाँ बहुत बगिया है। हमरे नाना क वाह गाँव देखाता है। नाना हमरे जैसे आदिवासी यहाँ जंगले नार खोर में घर बनाए हैं। एक आदमी अगर आवे तो वैसने कहिहैं, "कौने हम नदी किनारे चला जात है, लूट ले कौनो।" नाना हमरे अजीब कहाँ कहाँ गाँव बसा ले हैं, पगले यहाँ। हैं? ई तो नाना किहाँ जाए बिना तो ई तो सरवा दुई रास्ता बन गवा। ई तो एक ही खड़ंजा बैठा बा, एक ही चकरोटा है। पता नहीं काहे कमी कि हमरे अम्मा लियाए के गए रहे। तब तो हम तो किल्लू भरे के रहबे भाई, इतना बड़ा कुद्दी भरे के। बहुत मजा आई रही। खुदबुद, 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 खुदबुद भाग जात रहे। अब वहीं तो डर के जमाना बा। कैसे जाई? देख एक तरह कौनी की जाई है। एह किर जाई, कि एह किर जाई। बड़े अचंभा क बात, चला एक रास्ता पकड़ लेत ही। होए जौन होए, पहिले हम रास्ता पे चली तो समझ में आई जाए खुद। भाग चली। अब हियाँ से तो पेड़ो पाल खतम होइ गया। देखतो चले पड़ी। तार कतौ ऐसा ना होए, आंधी तूफान खान मड़राए लागे। ई साला भिनभिनिया खान काटे के नाचा था, बुन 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 करत रहा। और हमार कथरिया ऐसा ना होए, साला फिर आ गई जाए। भाग चली जल्दी जल्दी नाना के अपने। हे भगवान, नाना के हमरे गजब दृश्य है, एकदम जान ले पेड़ पालों से जैसे शादी का मंडप सजावा। ये साला ड्रोन का कुछ ना आए पाए, अगर अउबो करे तो हम छते पे नाना के जाके खुदबुद खुदबुद मारे एक लग्गा साला उलटी जाए। ये जौन दुनिया भर का अफवाह उड़ाया है, आदमी की गाड़ी का ही धुआं निकाल देता है। भैया हरे, ई ड्रोन का कॉमेडी सिर्फ हम आप सबके मनोरंजन के लिए बनावत ही। ऐसी कौनो आदमी के गाड़ी धुआं उआं ना निकले। आप सब ऐसा कौनो डर का माहौल ना बनावे। एके अबे कौनो फिलहाल अबे कंफर्म नहीं है कि अफवाह या कि हकीकत या, और जौन भी कुछ भी होए हमारी सरकार उस पे कार्रवाई करेगी। और आप लोग एंजॉय कीजिए। अभी आगे एपिसोड शुरू होएगा, उसको देखिए और लाइक, शेयर, चैनल को सब्सक्राइब कीजिएगा। चली हम अपने नाना के हियाँ, हमें नाना जान लो बैठा हुई, जौन मोछ रखा है यहाँ खरहरा खान। चली देखी तो। गए। नाना! नाती! नाना! नाती! नाना! की औलाद। अंग्रेज चला गया, लेकिन औलाद छोड़ गवा। कब से नाना नाना करत है, आवा बैठा खटिया पे चुप्पे। जा ए नाना, इतना दिन बाद तो हम आए खुशी से तोका नाना नाना करे। जब हम इतना नान के रहे, तब आए रहे, तब तो खाली चा चा रोवे के अलावा कुछ नहीं चलात रहा। हमरे तो बहुत डर आ गया है। ऐसे ऐसे आसमानवा में लुकुर लुकुर गड़िया जैसे जुगनू के जलत हो, इसने करत रहत नाना। ये बिना हम कहे नाना खरारा है, मोछ बड़ी बड़ी रखाए यार, पुराने जमाने के लट्ठबाज है, नाना के जाब होई रहा। और तू हमका नाना एक बिगड़त आ, अंग्रेज के औलाद थोड़ी नहीं, वो मतलब बिट्टी के औलाद है। तो नाना हम आए, इधर तू हमका बिगड़त आ, नाना जा। चल नाती, चला पुन्नय घरे पर बैठा, चला पुन्नय पे चला। हाँ नाना, तू हमका आज बहुत चाप के बिगड़ा, जान ला, एकदम बात जान ला, हमार हालत खराब होइ गई रही। चला, आवा चला। चली। चला पुन्नय, चला। का नाना? बिट्टी, कुर्सी ले आ। ओ बेटा, मौज कर दी। जलेबियो मंगवा दे, मौज कर दी बाबा। हाँ, सब मंगवा दे, बैठा। पियास हमरे बहुत तेज लागी है नाना हो। बैठा। माल चीज खवाया। हाँ, हाँ। नतिया धर्म का दिन का भर के लाए भाई। समझ नहीं आवता। ई ननवा कान का हमरे झोरवा में टुकुर टुकुर लखता। हाँ नाती, लागत है झोरवा में बहुत माल लेके आवा। जा ए नाना, इतनी देरी से आके बैठे हैं। हमका तो तू तो जलेबी तो मंगाए, कहे नहीं मंगाए, एक लोटा पानी नहीं पिया। और तहाई निगाह हम लागत है जब से आई है, हम आए झोरा पे ही टिकी है। तू जानता है हम ड्रोन के डर के मारा रास्ता में चले थे, हम कहे सोए पर देखा तो रास्ता में कौनो उड़ियो उड़ियो खोल जा। यही बिना देखता हूँ, देखता हूँ। तोरे ये निगाह अटकिया, देखता, तकिया है। ई तकिया लावा, खटियो पर रख दिया, आवा, हमरी बगलिया बैठा तो कोई बातचीत हो। हाँ नाना, होता है। ई दोनों कुछ नवा, एक अफवाह है। झूठ हम माने, झूठे बकत हैं। नहीं नाना, हमरे किया तो सब कहत हैं कि वही गाँव निकरत है, वही गाँव निकरत है। जैसे नाना पहले सुने रहा, पहले के जमाना में लकड़बग्घवा निकरत रहा है, वैसने नाना ई ड्रंगवा के समाचार कुल मिलत है। और नाना हो, पहले देखा कितना चूनी काटत रहे ने, मुँह नोचवा निकरा रहा। तो ऐसने नाना ई डरंगियो निकरा बाटे। कतौ केहू देखे नहीं ना, ई सब गलते बात आय। हाँ नाना, देखे तो कहू ना, लेकिन देखे तो ओकर गड़िए फाट जाए। अरे देखबे करे तो केहू देखे नहीं ना भाई बात। हम तो नाना देखे नहीं है, लेकिन हमार हालत खराब है। हम तो पेड़े के नीचे नीचे आवत है, ऐस ना होए कतो से सरवा मुड़वा के ऊपर आए के भन भन आए लागे। कतो कुछ नहीं ना, डर नहीं ना, कतो का कुछ नहीं। नहीं नाना, हम कतो न जाब, हम तोहरे किहाँ रहबे। हम कहीं चाप के खवावा, हम होइ जाई एकदम संड, मोटाए के जान ले एकदम वो होइ जाई, ताकि घरे जाई त अम्मा हमरे कहें कि हाँ, तोरे नाना बहुत खवाए हैं। नहीं, नहीं, तू पानी उनी पी ले, जा अपने घरे, नहीं ते और बीमारी लेके आए। तू नाना हाँ एकदम लागत है लालचिन। तू खवाऊ से कान का भागत है। हम तो इतना आशा लेके आए कि हमरे नाना ऐसे मोछ रखाए हैं बड़ी बड़ी और खवाइहैं हमका खूब। तू तो हमका बहिने आए पानियो नहीं पिया, बहिने तू हमका कहा था जा अपने घरे चला जा। तू केसत का नाना है, हाँ? जा, ये सुनावत चला जाए कि हमरे नाना किहाँ एक नवा सिस्टम निकरा बा कि अपने अपने मनसेधु का कांधे पर लाद के गंगा जी नहुआवे जाए तीरे तक। अरे तो नाना, का हमार बियाह बा, जौन हम तहार समाचार कुल फैलाई? अबे तो हमार बियाहवे नहीं हुआ है। हम तो ऐसने डर के मारा तो हियाँ भाग के आए। नाना, रहा दे कुछ दिन हमका। चला पड़ा रहा से दुइ चार रोज घूमा टहरा। हाँ नाना, रहबे तोरे किहाँ, खूब पेड़ पालो बाटे, यहीं आराम से मौज करबे। हाँ? हाँ, ठीक है, चला। हाँ नाना, अब नाना हो, आज तनिक बनवा दे, हाँ, बढ़िया मुर्गी उर्गी मंगाया। हाँ? हाँ, हाँ, हाँ। मंगाऊ। पैसा वैसा रखे है नाना कि नहीं तू? है, 2 रुपया, अरे ही बहुत है, है पैसा। क्या ए नाना, 2 रुपया रखे आ, बताओ तो, 2 रुपया में तो एक टाफी नहीं आवत। तू कान कौने जमाना में जिया था? 1999 का जब बात तू तो करता, 2 रुपया में एक झोरा भर जात रहा, तब वो जमाना रहा नाना। अबहीं तू जाबे तो एक टाफी न पउबे 2 रुपया के। चला, तोका मुर्गवा खियाउब, और का मतलब है? हाँ, लेकिन दूसरे का चोराए के जिन लेके आया, बता दे। नहीं, हम चोरी नहीं करी। हाँ, नहीं तो हमरे किहाँ ओकर जौन आए, का कहती ओकर, कोई कहती है लौटन के घर को उनके मुर्गिये चोरी होइ रही और 50 गारी हमका देना, हियाँ आए ननियौरे, अगर चुरा लउबे तो कहिए वह दादा गाड़ा आ रहा, वह अरे खाए बैठ गए होए। सब बता दी तो तू ही लेके भाग जाता, हम आए, सब बताइत नहीं हम। अरे नहीं नाना, हम ऐसा नहीं है, हम तो खुदे, तू तो जानता हमारी आदत। चला ठीक है नाना, आओ चली घूम आई। हाँ, चला, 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 घूम टहल ले, चला। चला।